का बे ससुर, काहे रोत है? बाबू के ना निहुरन के घरे अकेला मुड़ी साफ कर ले। देखी तो। हाय रे बाबा, चल, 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 डॉक्टर के चला, चल, चल। अरे, डॉक्टर साहब, कहाँ? अरे, वो काका, ई बात है ना कि झोकन के पड़िवा ही अंडा दीस रहा, तो अंडा तो ठीक ठाक है, लेकिन पड़िवा मर गई, वही जाइत है हम देखे। डॉक्टर साहब, कौन पड़िवा अंडा देत ही? हमें का कुल नहीं जानी थे, हमें जो सूचना मिला है, वही पर हम जाएंगे। ठीक है डॉक्टर साहब, जाओ, लेकिन अगर देखो, कुछ काट लीजिए लड़का कहिया। काका, अरे का तो फटारा काटे है। एकर हाथ ही से काटे के पड़ी, तब भाई ठिकाई। डॉक्टर साहब, कौनो इलाज कीन जाए। ठीक है, चलो ऑपरेशन थिएटर में। चलो। का हो दादा, का हाल है? फेकुआ कहाँ के देखात ना है? ठीक है भैया, ठीक है, फेकुआ बैठा है। अरे काका, ना जान पाओ, बहुत देर पोकना है। और कलिया हमरे दोनों मिला घरुइये खेला जात रहा और चुप्पे से हम कांटा गड़ाए देन ओकरे, बस उ रोते भाग आए। क्यों रे? इसके चक्कर में लेके खाते, बहुत मजाक हो जाए, हैं? क्यों रे?